अरे बहिनी, का बताई, कहत रहे है कि चली आवा, लेकिन नाय सुनू है। कहे बहिनी चली आवा, 10 दिन ताई घूम टहरिया, लेकिन बहिनी कहाँ तो सुनत हो, बलाए सुनबे ना करते कि चली आई, भौजी ऐसे बलावत रहे। अरे भौजी, काव करी, जानत हू भौजी, आवे के तो आई जाइत, लेकिन यह सैती भौजी बहुत परेशान हई, इतना परेशान हई भौजी कि हमार हथवा गोड़वा बहुते पिरात बा और रोज बुखार होइ जात। काल दवाई लइके आए है, ठीक ना होत बा। अब पता न भौजी, वही बुखरवा से हथवा गोड़वा पिरात है। का जनी काहे भौजी, बहुत पिरात है, हमारे आवे जाए के मन नाय कहत हम चली आई, यही के नाते नाय आए पाएन। तो बहिनी हम काव करी, कवन गलती हमार बा? कहत रहेन है कि चली आवा बहिनी, 10 दिन ताई घूम टहर जाओ। आ देखत हो दखिनहा चली गई नैहरे, हमहिन ललका हई, हमहिन ललका दुई जनी हई बहिनी, उनहु दखिनहा चली गईन, कहिन कि जाई 10 दिन टहर घूम आई। हम लोग कहिन जाओ, ऐसे ती काव करही के बाटे, छुट्टी भय बा लड़कन बच्चन के, जा घूम टहर आवा। कलुआ जानत हो, ऐसे ती छुट्टी भय बाटे, आपन जाए घूम टहर ले। अरे भौजी, बढ़िया बा, चली गईन, पठई दिहु। कलुआ पढ़े ओढ़े जात है भौजी? हम तो रहेन देखेन ओतना दिन, एक्को दिन नाय पढ़े गा है। का जनी यह सैती जात ओत है कि ना, अब ओका तुहिन जान पइबू। ए बहिनी, जानत है जेकर लड़का बच्चा उ बोलवइये ना, दूसर के केतना बोले, आ जाए चाहे निमहुर काटा ना जाए। हमार तोहार का लागत बा, जानत हो? दुई दिन हम डांटेन है, डांटेन तो गा है स्कूल, लेकिन उनके माई के बहुते खराब लागत, बहुते खराब बहिनी। अब काव कही, आ जेकर लड़का बच्चा अपन पठवे चाहे ना पठवे। तो भौजी चला रखा, अब हमहू देखी कुछ काम कइ लेई। हे बहिनी, हमहू काम करे के बाटे, चली देखी ललकी कहाँ बा। ललकी के लिया के जाई तनकी बगिया घूम आई, तो बहुत गर्मी होत बा बहिनी। और जाई दुइ ठो आम साम देखी फरा वरा बा कि नाय फरा बा, एक दइया गढ़े बहिनी, तब तो छोट छोट टिकोरवा लेहे रहा है। और तब से गए न ना, एक महीना होइ गया, एक महीना होइ गया, कहूँ तोड़ न लइके होए बहिनी, जौन दुइ चार ठो रहा जाई देखी आई, अगर होए ना लाइब आज ओके गुरम्मा बनाइब, गुरम्मा तोड़ के लाइब, गुरम्मा बनाइब, मुरब्बा बनाइब। अब उहे बगियवा में जाब बहिनी, बलाई ललकी का, दोनों मिली जाई। ए ललकिया, ललकी, कहाँ है? अरे चलते आओ, चले तनकी बगीवा घूम आइत। का है जिज्जी, बतावा। आज जिज्जी हमार बहुते मूड़ पिरात बा, बहुते मूड़ जिज्जी, चले ओले के मन नाय कहत बा। कहबू तो चलबे करब। हे बहिनिया, जब तोहार मूड़ पिरात बा त रहै देव, हम अकेले चली जाई और रहै देव चलै के हैं। कहाँ चलबू हमरे साथे साथे, परेशान होबू। हमहू जात है घूम टहर के चली आइब, जाई दू ठो आम साम लइके आई, कुछ बनाई जात। नाहीं तब चला जिज्जी, तोहरे सथवा चली, का करब घरे रहि के अकेले। चला, अकेले निक ना लागत बा जिज्जी, बिन तू चली जाबू त निके ना लागे अकेले रहब। तो चल बहिनी, हम तो कहत हई। चला जिज्जी, चला, चला जल्दी जल्दी चले रहा जिज्जी। ए मोर जिज्जी, चला तनकी बगीवा चलब के जान अब्बे हमहू क आराम मिल जाए। जानत हू घरा रहे से ना आराम ना मिलत बा। हे ललकिया, बहुत गर्मी बा, यही से आराम ना मिलत बा। और चल तनकी बगीवा घूम आई, अब्बे देख केतना आराम मिले। हाँ जिज्जी, सही कहत हऊ, तनी बगीवा घूम आई, आराम मिले जिज्जी। अहे ललकी, देखत है का जनी कहाँ पोकई काका कुल आपन गइया भैंसिया लइके जात हैं। का जनी कहाँ जात हैं, चली पूछी का कहाँ जात हैं। जिज्जी, केहू से पूछे उछे के ना चाही। पोकई काका लइके जात हैं, जानत हो, बगीवा में बान्है। बहुत गर्मी होत है जिज्जी, बहुत गर्मी, हम जानत हैं, वही बगीवा में बन्हिहैं अब्बे। अब उन्हें तो बेचारन के गर्मी लागत है। हाँ, सही कहत है, सही। वही बगीवा में बान्हे लई जात हैं पोकई काका। ए जिज्जी, तनी जल्दी जल्दी चला, गोड़ पिराए लाग, एतना दूरे बगिया बाटे। तब का भतरा काटो कहू है, चला जिज्जी चला। जब तोहर गोड़ मूड़ पिरात बाटे त नहीं आए होत, हम अकेले चली जाइत। का बगिया घर में रहत है? तोरे लोग के लागत है कुल चीज घरे में रहे, घरे में से निकरे के ना पड़े एको बार। अरे नाही मोर जिज्जी, घर में रहे के मतलब ना बाटे जिज्जी, लेकिन चलत चलत गोड़ पिराए लाग। अरे जिज्जी, अबहिन तो बगिया बहुत दूरे बा जिज्जी। ई तो जवन बाटे साव के पेड़वा है, साव के पेड़वा के निचवा ही खड़ी होइ जा जिज्जी, बगीवा में वहा देखात बा। हम ना चल पाइब जिज्जी, बहुते दूरे बा बगीवा। अरे, उतना दूरे चलत चलत तोहार गोड़ कुम्हिलाइ जात बा। लागत बाटे तुही न चलत हऊ, हम नाय चलत हई। आ उहे बगीवा देखात बा, देखा उहे केतना दूरे बा। नाही जिज्जी, सही में कहत हई जिज्जी, सही में हमार गोड़वा बहुतै पिरात बा जिज्जी, बहुतै। यही के नाते कहत हई जिज्जी, चला दूसरे दिन चल जाए बगिया में। हे भौजी, हे भौजी, हे भौजी, अरे लौटि आवा, लौटि आवा भौजी। ए का गुठला बहिनी, दौड़ी दौड़ी आवत हैं बहिनी, बलावत बलावत भौजी भौजी। ऐ सुन लेई काहे इतना तेज दौड़ी हैं गुठला बहिनी। हे भौजी हे, जानत हऊ? अरे भौजी, तोहरे नैहरे से फोन आए बाटे, फोन लइके ना आयु है। और तोहरे अम्मा के तबीयत बहुत खराब बा, बलाए हैं भौजी। और जल्दी से चली जा, देखि आवा, बहुत सीरियस हैं। अरे बहिनी, केतना सीरियस हई हमारे अम्मा, बहिन को फोनवा करीन है, सुनू है। अरे बहिनी, हम तो रहेन है के तंचो सीरियस नाय रही बहिन, बतियान रहे है 1 घंटा पहिले। का जानी कब बहिनी उनका काव होई गया। अरे भौजी, फोन आए रहा है, अब हमसे बतियानेन है भौजी। और कहिन हम बहुत सीरियस है बहिनी हमार कहाँ है, तो हम कहे वो तो चली गए बगीवा में। तब हम दौड़ी दौड़ी आएन है भौजी बलावे, बहुत सीरियस हैं। और चल के भौजी जा देखि आवा। हे बहिनी, सही कहत हो का, हमरे अम्मा क होई गे, कितना जल्दी से इतना सीरियस होई गई? ये बहिन तो हमसे बतियान रही हैं। जाई बहिनी देखि आई अपने अम्मा का। हे ललका, तू चलू खाना वाना बनायू और सबके ध्यान रखू, हम जात हई बहिनी, 4-6 दिन अपने नैहरे रहब तबे आइब। अरे जा जिज्जी, हमरे बस के छोड़ के जात हऊ बा वा ना, हम खाना ना बनाए पाइब। हम्मे जानत हऊ कि हम खाना ना बनावे चाहित, और हमरे बस के ना छोड़ा ओड़ा, उन्हें कह दे गुठला बहिनी बनइहैं 4 दिन जब तक ना रहबे, हम बनाए उनाए ना पाइब। तब तो दखिनहा के भेज दिहु नैहरे, चली हम चूल्हा में मूड़ा डारी, हमरे बस के ना बा। अरे बहिनी, 4 दिन के बात बा, बनाई ल्या, ऐसन हम रहित त बनाइत ना कहित। ए का भा चली गे नैहरे, तुहूँ त जात हो। तो हम ना बनाए पाइब, चाहे सब बनाई ले। वहीं सुबेरे से कहत रहे, हमार मूड़ पिरात बा, गोड़ पिरात बा, तब तो कहू, "चला बगिया, चला बगिया।" लइके हम्मे यहर वहर, यहर वहर फुरमाए रहत हू, यहर वहर दौड़ी, तब को कहबू, "बहिनी, खनवा बनाए लो।" हमरे बस के बा वा ना खाना। ए, ज्यादा रोब देखायू ना, बनाऊ चाहे जिन बनाऊ, हमहू जात हई नैहरे, हमार माई बीमार है, चाहे ही खात जाया और चाहे ना खात जाया। तो हमरे खवार ना बा, हमहू बनवारी के लिया के चली जात हई, यहीं रहत जाया। का भा झिनकू के अम्मा, काहे बलाऊ है? ए, चलता तनकी हम्मे लिया के नैहरे, हमारे अम्मा बहुत सीरियस हई। और चला तो हम चलत हई नैहरे। हाँ भैया, भौजी, हम घरे से फोन आए रहा है कि इनके अम्मा बहुत सीरियस हैं, जा लइके देखाए लावा भैया, बहुत सीरियस हैं जाने। तो चला पट्ट से तैयार हो, जानत हो हमहू ड्यूटी करे के रहत है, अब न जाए पाइब कामे पे तो ओहू ताई मुँह फुलैबू, कहबू कि 1 रुपया कमा धमाए के ना लौटे। और जल्दी से तैयार हो तो का छोड़ के आई जाई। चला ठीक बा, चला हमें छोड़ के आवा। जाते हऊ जिज्जी, लेकिन बिहने चली आऊ, हमरे बस के बा ना, हम खाना बनाए ना पाइब। ए गुठला बहिनी, आए के ते आग बोए हो कि तहार माई बीमार हैं, चल के चूल्हा में मूड़ा डारू। और हमरे बस के बा ना, हम्मे ना कहो कि चला भौजी बनवा, चल के अब्बे संझा शुरू कइ दो, खाना बनाए डारू, पूरा खाना बनाऊ जब तक नहीं है तहार भौजी। हम ना बनाओ ना खियाए पाइब केहू का, हमरो भतार इतना रुपया कमात है तो हम केहू के बने खियाइब ना। जब सबके भतार कमात है तो सब रोब देखावत है, तो हमरो कमात है, हमहू रोब देखाइब। जानियो, हमरे बदौलत आज घर चलत बा, ना बड़े जने कमाए और ना दखिनहा के कमाए, हमरे इतना पैसा छाप के लावत हैं। हे भौजिया, चला हम बनाए लेब खाना, जानी इतना गुस्सा ना देखावा, लेकिन बड़की भौजी जइहें, बड़की भौजी के अम्मा बहुत सीरियस हैं ना, हम खाना बनाइब। हाँ तो ठीक बा, खाना बनाओ, फिर हम्मे कहू ना। चला हो, चला, चला, देर होत बा, इनके लोग के बात है। हे बहिनी गुठला, खिचड़ी उचड़ी डार देहु, हैं? 2-3 दिन खिचड़ी उचड़ी बनाए देहु बहिनी, हम जल्दी आइब। हमार अम्मा ठीक होइ जइहें ना, तो हम बिहाने परसों आइब। नाहीं तब चलते दखिनाही के फोन कइ देब, उहे चली आए। नाही भौजी, हम बनाए लेब। आ जाओ तोहरे लोग घूमा टहरा, हैं? तोहरो अम्मा परेशान हैं, जाओ और जौन बाटे छोटकी भौजी के रहाई दा। आ 4 दिन बदे का हैं, उन्हों घूमे टहराई दा। भगवान करें ऐसे नंद सबका मिले। एक ही देवरानी बिया, देखत है कितनी हरकत बिया। जब इनका काम करे के पड़े तो इनके मर्द कमात, इनके दके कमात, इनके बड़ी बातें आवत है। और वह नंद बा हमार, तुरंत सुन लेत है कि जा भौजी हम कई लेबे। जा भौजी जा, देर न लगावा, बहुत सीरियस हैं, जा।